अरे सुने ने तुका मोबाइल लेके दिए हुए है। मोबाइल? हाँ। स्क्रीन टच वाली। अरे मोबाइल तो लइके ओका दुइ तीन ठो दइ चुके हैं। हाँ। और मोबाइल के साथे साथे मोबाइल देब मुश्किल नहीं, अब वहाँ रोजे रिचार्ज करावे पड़ता है। हमरे मलवा के फोन हुए। हेलो, हाँ डार्लिंग। अरे बस कुछु नहीं, तू ही की याद करत रहन। हाँ? का? तोहरे मोबाइल में रिचार्ज खतम होइगा? तो मने ई बताओ कि हम तुमका मोबाइलियो खरीद के दइ दिहन, और तय के अब रिचार्जो रोजे रोज कराई। तुम्हें पता है कई हजार रुपए के रिचार्ज कराए चुके हैं, कहाँ से पैसा की व्यवस्था करी थे, पता है तुम्हें कुछ? तू का जान? तब मने तू का जानो, हमरे घर वाले तो हिसाब किताब पूछत हैं। हाँ? अरे यार, तू समझो हमार मजबूरी, हमरे घर वाले शक करत हैं यार तोहरे ऊपर। अरे हमरे घर वाले कहते इतना इतना पैसा लेके जाती, कहाँ लुटाए के आवती? कबो तू मोबाइल दे दो, कबो तोहरे मोबाइल में रिचार्ज करवाई दो, 1 रुपया हमरे जेबी में नाहीं बचत है, तो शक ना करिहें तो करिहें का हो? हाँ? अरे। अरे नमस्कार कमलेश भैया। नमस्कार, नमस्कार। नमस्कार भैया। अरे कैसे बतुआत हो? 1 मिनट हो, बाद में तू कुछ ये व्यवहारी आई गए, बाद में बात करी थे। अरे जानू? वीडियो कॉल नहीं लगाए ना। अरे जानू लिखे आए हो। कैमरा बंद करके बतुआत हैं। अरे वह हो हमार पुरनकी। हाँ। हाँ, तुम्हें बताई तो कि बिल्कुल अब इन्हें हम, अरे यार, बनब और बिगड़त टाइम नहीं लगत है, उनका रोजे कुछ ना कुछ घटे रहत है। तब लई दे, लई जा घुमाए ला गोंडा बाजार, का करे खाए? गोंडा बाजार? हाँ। अरे लूट के के जानी कई जन का वो खाए गए, हमरे पे नंबर लगाए हैं, तो हमहू डिफराए रहते यार, नहीं काल, काल नहीं परो। तो मने ई तू जानत कि लूट के खाए ली, तब्बो तू ओकरे पीछे पड़ा। अरे तो का करी? अरे सुने ने तुका मोबाइल लेके दिए हुए है। मोबाइल? हाँ। स्क्रीन टच वाली। अरे मोबाइल तो लइके ओका दुइ तीन ठो दइ चुके हैं। हाँ। और मोबाइल के साथे साथे मोबाइल देब मुश्किल नहीं, अब वहाँ रोजे रिचार्ज करावे पड़ता है। कै रुपया महीना पड़ता है? और सुनो, रिचार्ज जब कराइत है, 12 के 1 बजे जब लगाइत ओकरे मोबाइल फोन, अच्छा। तो कृपया थोड़ी देर बाद करें, ये व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद ही करें, व्यस्त है। और जब पूछित है कि रतिया 11-12 बजे कैसे व्यस्त रहे, तब कहती, "हमरे मौसी का फोन आवा रहा।" बताओ, रतिया का कोई मौसी का फोन आवा रहा? लेकिन यार, तुम ईमानदार, तू मान जात हो कि हाँ, मौसी का फोन रहा होई ना? कि हम? हाँ। हम सब, वो मौसी नहीं, हाँ। वो बड़के मौसा रहते हैं, मोटकनू मौसा, है ना? तू जानत हो कि रिचार्ज तू करावत हो, बतुआत कोई दूसरे से ही, तो तू का करे करावत जात हो रिचार्जवा? हमरे बप्पा कहे हुए कौनो हम बियाह के हन उनसे। ई जान ले भाई ना, उनहू अपन उड़े खाए, हमहू उड़ी खाई। चूना बहुत तगड़ा तुम्हें लगाई, 2.5-3 लाख के कर्जे में डूबो तू। के हम? हाँ। 2.5-3 लाख नहीं, हाँ। जितना ई कोटा के चाउर लावत रहे ना, हाँ। सब चोराए चोराए अपने घर से बोरे बोरा ले ले जाए और बेच बेच और गोंडा चौराहे से नहीं उठाए उठाए ओके मोबाइल में देह गम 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 गम, देह गम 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 चलत। हमरे घर वाले कहते, "ई अभी रखा रहा, कहाँ चला गया रे?" हम कहते, "हमें का पता, कुकुर बिलार आए होई, खाई के होई।" सुना है बुआ के दुई बोरा चाउर बेचे हो तो वही खातिर। वो तो बहुत पुरान हो चुका। हाँ। हाँ, वहू करती अब हमार बुआ रिसियानी है, उते नहीं है हमरे यहाँ। तो बुआ के यहाँ जाते हो? अरे उठाए के लुगरी भागत हो तो हम काहे के जाई? लेकिन बुआ तोहरे बहुत अब तुमका बताइत है। हाँ। चलो तो एक गोंडा कोर चलो। हाँ। अब आवे दिन के हमहू उनका डिफरार है, अब उनके मोबाइल रिचार्ज कराइब हो। जैसे अपन जैसे कहत हैं, नार जौन एक से दुई से हंसी, हाँ। ओकरे लिए वैसे 70, वैसे 80। बहुत सही, बहुत सही। हम नहीं जानी तो कहाँ कहाँ उड़त ही पानी पिए थी, तो उन्हों करे, हमहू डिफरेंट चलो, नहीं, काल काल नहीं, पर हमें का करे, का बहुत आवत, बहुत जाते हो। लगभग 5 मिनट।